No, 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 no. का रे, हमका चूतिया समझे? एक हफ्ता ट्रांसफार्मर लग के बनेगा है, तू बिजली पकड़े है तार, घर में लाइटिया आवत है। का रे, चूतिया समझ ले यार। 2000 के नोट मिल जाए, ओमे से तोका 5 रुपया चढ़ा दे, प्लस नारियल आ तेल, दुइनो चीज चढ़ाउब। हे भगवान, हमका 500 मिल जाए, हम तोका 50 दे देबे, लेकिन चले नहीं के, खड़ा हो। हाँ भाई, बतावा यार, मालिक। खाना ले 500 रुपया, लेकिन रेट न गिराया आज के बाद। ठीक है भैया, नहीं गिरा। चला, निकला, निकला जल्दी। अरे भैया, भैया, कहाँ भागत है यार तू? भैया, बचा ले यार। का भा भाई? दो चार ठे लड़की हमरे पीछे पड़ गया भैया। अरे तो का भा, लड़की तो वही, और का भैंस गोरू अटे के भागत चलावता है यार तू। अरे भैया, बिना मेकअप के बात। अरे भागा भाग। का रे, का है? डराई गया का? यार, भाई, ओकरे मुँह जी लगा यार, इधर आओ। मारत बहुत। अरे मार दिखाओ, यहाँ आओ। हाँ, मैं यार, तू टेंशन ले, मार दिखाओ इनका। का बा? इनका मार दिखाओ। मार, मार, और मार। हेलो, हाँ, हेलो, हेलो। का विशाल भाई, जय राम। जय राम भाई, का हाल है? और सब बढ़िया है। का करता है हियाँ यार? का करी भाई, बहुत परेशान है। मतलब बहुत परेशान है? यार, का कोनो बात हुई का? नहीं भाई, अरे अब जनबे करते आजकल के रीत रिवाज। सब समझता है तो वो बताओ भाई ना। अरे बतिया का भाई, बतौबू? अब तू घरे का आदमी है, बता देते ही। हाँ। अरे हम बताइत ना यार। हाँ। एका जनबे करते बारिश में मेहरारू। हाँ। शुरुए में नीक लागत है, बाद में किच, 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 किच। अरे भैया, हम उबिया गया है यार। मतलब बारिश मेहरारू कुछ दिन नीक लागत है। हाँ, हाँ, बस, बस भाई, बाकी तू जानता है, सारा दिन मतलब तोहार दिमाग खराब रहे। किच, किच, किच। हाँ, झगड़े लड़ाई के ऊपर से। अरे यार। अब तोका बता देते हैं। तब आज के बाद मतलब हम बियाह हुआ ना करब भाई, नहीं तो नहीं, करे ना, नहीं जान, परेशान रहबे, हमरी खानी से खेतन बारी में टहरबे और का होए। किच, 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 किच। हाँ। मजा ना आए। नहीं। चल, चल। का हो वीरेंद्र भाई? का करता है खेतवा में यार, का वो रखावत रहत है तू यार पकड़? यार, देखत है यार, बछवा सछवा आवत हाँ, सब चरत हाँ। हाँ, ये तोरे बबुओ करे, ये तू कर यार, इतने तोरे पढ़े लिखे बेकार है यार। और वो तो बीए उए पढ़े है तब का यार। करी यार, पुश्तैनी काम आ, बिना करे बीतत ना है। अरे तो यार, ये साँड़े लील गाय रखावे तो का जिंदगी में काम है। और आगे पीछे कुछ सोचे है, जौन बेटवा और लड़की होई है, का होए उनका से बिना? आगे सोचे ही यार। का सोचे है भाई? सोचे तो यार, महिंद्रा ट्रैक्टर ले ली। अरे यार भैया, महिंद्रा नहीं होते यार, हाँ। वीरेंद्र भाई, महिंद्रा होते। महिंद्रा होते? हाँ, हाँ, हाँ। वह कई यार, मांग रही इतनी तेज का है? अच्छा, वो लेकिन महिंद्रा हो, ले ले, बहुत जोता होता है, खेतवा हमरो खा परतीन पड़ा रहा है। चला ठीक है। यही बहाने तू घरे रहा। गेहूं जोतवा तो बुलवा दी ट्रैक्टर। नहीं यार भाई, जिन बुलावा। और यही बहाने खरीद लेबे तो तोहरो घरे रहबे, खेतो बारी देख लेबे, जोतू जात लेबे आप। हाँ। सही।